ए, दे ना, दे ना। ए, हमरे दे दे। आवा साले। मालिक, इनका पे हम फाड़ फूड़ डाल, बता देता ये, जान तो यहाँ मिस्त्री नहीं, मिस्त्री ना यही। भाग गवा साला, नाहीं मारी जो ना खोपड़ाइए फूट जात। भाग। अबे ओए, पहले हियाँ आओ। हियाँ आओ। साहब, हमारे से कौनो गलती ना आया। मिस्त्री। का बा? तू मनबे कि नहीं? अरे यार, हमका माने का जरूरत है पे, हमार बियाह होइ गया है। अरे हमार का मतलब, एका बेटवा है, मैं दूसर लगवाबे कि नहीं? का भा है ऐसी? अरे जानता है, मैं बेट ओट लहवाए दे, अगर जोने ते हमरे लइके ना ठिकाए बता देते है। अबे साले, तोहरे कैसे लहिए? अरे ऐसे उठा के मारे चले पतला कपारे फाट गए तब। नहीं, कपार ना फाटे। एक काम करा, ज्यादा बकतही ना करा। तू एका उठावा, हियाँ जाए के धरती फाड़ा बढ़िया से, कि गोलुआ गड्ढा ना, चौकोर गड्ढा बनाया हुआ, गोलुआ बनाए दे रहा, जाले बहुत बिगड़ा गए। फटाक से जा, काम करा। होइ गए आँख तोरे, होइ गए। हम जान तो बैठे ना देखबे, कोनो ना कोनो काम अड़ाई देबे गप्प से। अबे एकदम तो पगला है का, ई औजार जौन है ना, ई एक नंबर का औजार है, तू इसी काम करा, बस कौनो दिक्कत ही ना आई, समझता है ना? जा, जा काम करा। एक काम करा मिस्त्री, गढ़ा तू खोदा, जाली हम बानी। ई बतावा, मिस्त्री हम अही कि तू? आज कहा था मिस्त्रियनवा सिखाए जात ना है, तू तो लेबराइन पे रखे है। अरे तो वैसे तुरंत मिस्त्रियनवा ना सीख जाबे, समझता है कि ना? गुरु बने बिना ना, गुरु को लोटा पहले माजे के परत, तब ज्ञान मिलत, समझता है कि नहीं? जा, जा काम करा खटाक से, लखा जिन, और नहीं अगर आइ जे, जे का टेंडर आना, फिर बवाल होइ जाए। हाँ, बवाल होइ जाए। हाँ, टेंडर से बहुत बढ़िया याद दिलाया। का? कहा था मिस्त्री 2-3 हजार रुपये दे देते हैं। का करबा रुपया अब? अरे, ये जान ला कि मेहरारू खर्चा बर्चा रहत का। अरे, मेहरारू खर्चा बर्चा रहत है, तो हम कहत है, जब पाओ तो दई देबे, पहले कमवा तो करबे, या जाल तो बांध दे, या सब ढील ढाल है। एक तू समझता है ना, जब पाओ दई दे, मेहरारू ना समझत, जाते मान मुहारक झाड़ू लेके खड़ी हो जात, कहा चीनी ना बा, नून ना बा, अब कहाँ से ले आई? एक काम ना करी। हाँ। हमहिन लाई चीनी नूनवा, चला चली तोरे मेहरारू के मनाई दी। फालतू ना बोला, बता देते, आपे काम करे। हाँ, तो हम आपे काम करते यार, तू जाएगा आपे काम करा। जात ही करे काम, चिल्लावा ना करा, बता देते ही। दिहाड़ी देखो तो नानी माई याद आवत ही। हाँ, वो तो तोरे माई नानी याद आउबे करती है। का हो मिस्त्री? का भैया? ई का बा? हे ई? हाँ। ई जाल आ भैया। का होई? अरे यार, मछरी फंसाओ। अरे यार, मिस्त्री पगलान उगलान है का? का बा? एमे कौन मछरी फंसे? यार, वैसे तू बकतहिये करता है यार। अब एका तोहका ना पता, ई जाल का काम में आवत है। ई पिल्लर बनावा जाए, वही के नीचे जाल डाला जात ना, ओका बरे ई तैयार करते बेस। ये तो मिस्त्री, कहाँ पिलरवा बने? अरे यार, तू हमसे काहे इतना पूछत है यार? वाह, खोदत है हमार चेला ही गड़े। हुआँ कहाँ गड़े यार, हमार जमीनिया। अरे अब तोहार जमीनिया, तोरे दादा के जमीनिया, हमसे ऐसी ना मतलब है। हमका ठेका मिला है, ये काम करे, हम काम करते ही। ठेका मिला बा, दूसरे के जमीनिया बनाए रहो बे तू, ए, काम बंद करा हुआँ। ए, काम ना बंद हो, तू काम चालू रखा। एक काम करा, तू पहले जा, जेकर जमीन ई वाली है, उसी निपट के आवा, समझता है कि ना? ना तो काम चले। तो हमरे आए पहले काम ना चले के बता देते हैं। जब तक खाली रात दिहाड़िया देबे। कहो। हाँ। ई बताओ, तू डीएम होई गया है कि एसडीएम होई गया है, यहाँ आया स्टे ऑर्डर लाइके? अरे यार, उनका जमीनिया यही तक बात का, हमरे के जावे बनवाए तू? अब बाहर रुका, फिर कहा बोलवाए दे, बतलाए ले भाई, हमका हुआँ तक बताओ, हुआँ तक न पुआया, यहाँ असल में बनाई है जौन आटा एक ही भुसौला। हाँ, भुसौला, यो एक हाथ बढ़ाए ले रहे हैं, और चलो और बढ़ाए ले पूरा कमरा। तो यार, हमसे काहे टटाता भैया, हम मिस्त्री यही, हम भाई देखा, हम रोजगार करे वाले आदमी यही। तो मिस्त्री है, हाँ? हाँ। जब रोकत है, तब बैठा रहा, जब उनसे बतलाए ले, ओकरे बाद काम किया। ए मिस्त्री, हाँ। पहले घर मालिक का कह दे, जो ना फरुआ दे, माटी निकारत बनत नाहीं ना ऐसी। एक काम ना करी, जेसीबी बोलाए दी। अरे मिस्त्री, तब तक तोहसे नीक कहाँ मना हम आवत है बतलाए के, ठीक है, तब तक रुका रहा, ठीक है। दादा, ये का जनी कहाँ से पनौती में हरा, ई साला कबो साला एक ठेका मिलत है, कौनो तरह त काम ही नहीं हो पावत। अब हम तू निपोरा करे रहत है, अबे तक खोद डाए होता तो यह एक जाल बांधे रहे, बैठा दे होई तक पिल्लर। अरे तो ऐसी ना सहराता, बताओ तो अल्लाह लेबे नहानी तो उसी काम होए। देखा, फालतू बोला ना, बता देता है। नहीं, सब गलती है हमरे यहाँ। ये सही कूरे कूरे लाग धै नहीं ना के कहा कि ओए पट्टीदार, रुका, तोका हमरे जमीनिया में बनवाई का है? कौन तोहर जमीन है? अरे यार, जौन वहाँ बनवा था। हुआँ हमार है, समझे, तोहर नहीं है। मतलब तू दिन दिहाड़े में गुंडई करता है? गुंडई ना करता ही, नपा रहन है, हुआँ ताई का रहन पूरा, समझे? नपा नहीं सब रहन, नपा रहन जहाँ तक वहाँ तक बनवा ले यार। अब बताओ ता, हम तो हुआँ तक आए अब। के हुआँ पावा भी ना, हम जगह छोड़े रहे, समझे, हुआँ हमार भुसौला बने। एके मतलब तू दिने में बेईमानी पुतर गया। के का बेईमान कहे बे, हाँ? ए, हाथ दिन दे तू, है बेईमान, समझे कि नहीं? अरे, हमारे बेटे। आवा साले। मालिक, इनका पे हम फाड़ फूट डाल, बता देता ये, जान तो यहाँ मिस्त्री नहीं, मिस्त्री ना यही। कहो। हाँ। इतना गरमात काहे हैं? अरे तो मालिक आए छोड़ाए ना, 500 रुपया यहू दिहाड़ी ले। दिहाड़ी वाड़ी ना, यहाँ हमका फंसावे देबे का मार के ओका? ना, हम काहे छोड़ाए दी, अब देखे मामला गंभीरात रहन है। हाँ, गंभीराता ओका हमका दू जने के समझाई दा, समझा? तू सब तो हियाँ मार के चला जाबे जिंदगी, हमका लड़े के रहे केस ओस। ना, केस के नौबती नहीं आवे दे, तब भाई इनका ही दबोच ले, तो जान ले फिर। हाँ, ऐसी मरता निपुर न जाता ही हूँ। नहीं, हर जगह ना चलाई, डरवाओ बिना ले रही बस। चला ठीक है, चलती कमो करे। हाँ, ठीक है, जा काम करा। भाग गवा साला, नहीं मारी जो ना खोपड़ाइए फूट जात। अगर अब भाग मारी तो मतलब मिस्त्री मूड़े फूट जात। जाए दे, हटावा। ए, काम चालू करा जल्दी जल्दी, जानता है? करता है मिस्त्री। अब का हो? हाँ? का भाई, ईंटा ऊंटा उठा ली रहती? अरे, हमका यहीं से भाग मारा, ओका मूड़े फूट जात, जोन टेटात रहा। ए, यार, तो हाँ, इतना लंबा निशाना नाई बा। बताए भाई, टाइया छते पे जाओ ना, ईंटा लोकावे के पड़ा था तो 10 फुटे तक पहुँचाई नाई पहुँचा। और हियाँ से तू जो ना 20 फुट दूर पहुँचाई देते। हेमो सुना मिस्त्री, ऐसे नचाए के मारी न, तीन जने रहन, केहू न केहू तो लगबे करा। अबे, तीन कहाँ रहन भाई? अरे, एक खे जोनू आ रहन, एक खे तू रहे, एक खे मालिक। अरे, देखवा भाग गया साले, अगवा हमारे रहे, हमरा लागत। हाँ, तो ठीक है, जा, निशाना खाली न जात बस। काम शुरू करा, एक काम न करा जाए। हाँ। एक कैती एक बजाय, वो कैती शुरू करा जाए का? चाहे जौने कैती शुरू करा, हमका अपने दिहाड़ी से मतलब है बस मिस्त्री। लेकिन अगर आज घरे नून चीनी न लाइके, मेहरारू हिले न दे। अरे तो यार, हम लेके चलबे यार। हम अब हिले दे। ईंटा नहीं बा, यही बता देता ही। हाँ, हाँ, जानते, फेंक दे। अच्छा, एक काम करा, यहीं शुरू करा, देखा जाए जौन हो यार। ले, शुरू करा खटाखट, गड्ढा खोदा फटाक से, जाल बैठाई, पिल्लर खट से खड़ा कराई क्या? फरुआ मांगे कि नहीं? फरुआ भुलाई। जा फिर हम और वैसे करब आप का। नहीं, नहीं, काम करा यार, देखत है, बतलात है, अगर मिल जाए तो। अबे साले, इस तरह ना, रुक, या ऐसी नाप ले बढ़िया से, ओकरे बाद, हाँ, वो उतना लेके ऐसे, ऐसे खोदे के पड़े, ठीक है? ठीक है, का उठावा? हाँ, उठ। अबे है साहब, हाँ। वो साहब आओ ना, भाग लेके आप औजार सौजार। भाग। अबे ओए, पहले हियाँ आओ। हियाँ आओ। साहब, हमारे से कौनो गलती ना आया है। अरे, कौनो गलती ना, तो काहे भागत है हियाँ पहले? साहब, काम करे बिना हमका बोलावा करा। काम करे बरे बोलावा गा, काहे काम करता पहले के बताओ। साहब, मालिक का आदेश है। मालिक का आदेश है? हाँ। अरे, बोला। हमहू मालिक है, रोकत है, काहे काम करता है तू? अरे, तू काहे मालिक है यार, हमका वो बोला के लैया, साहब, तनी हम चलाओ। और बोला एक लाख अपने जमीन में मरवाओ ना, का करे हमारे ए, चुप, बोला पहले मालिक के। मालिक, ए मालिक, हमका लागत साहेब वहाँ ना आए, वो ससुरारी चला गए, हमका लागत तैयार रहन ना। अच्छा, ससुरारी गए ना? हाँ, लागत ऐसे। झूठ बोलता है, रहे ना 2 घंटा पहले। हाँ, हाँ, जा तू ही देख ले। हाँ, हम जाई देखे में पकड़ के मारे लगा। हाँ, हाँ, काहे मारी है? अब कहो, तू सब काम करे आवत है, हियाँ रंगदारी करे आवत है? हैं, रंगदारी ना साहब, हमसे बहुत सीधा साधा आदमी है। मतलब, ये झूठ बोलते रहे ना, कहते लेकिन का दौड़ाए रहे हैं। असल में अब का बताई साहब, दो जने जौन लड़ाई करते हैं, हमके छोड़ा दी। और साहब, यार जौन चश्मा लगाए है, अद्धा लग मारत रहने वो होती। चल ठीक है, काम ना होए के चाहिए, बताइ देत ही। लेकिन साहब, अब का साहब, आय? चल, चल ठीक है साहब, हम ना करब काम। ई जितना काम है, ऐसी आगे बढ़े ना चाहिए, बताइ देते हैं, बिल्कुल, ठीक है ना? बिल्कुल साहब, धइ दे, धइ दे। चला हो। ना होए काम साहब, जाए। यार, ई तो साला कैसे अक्खी काम मिलत है, अब कुछ न कुछ अड़ंगा मिल जात है यार। अब बताओ ले, इहो जौन ना इनके पट्टीदार पिचाली निकल के साला पुलिस बुलवा दी, अब काम कैसे करावा जाए, कैसे ना? तोहका कामे के लाग गया, हमका लाग गया, हम घरे आज कैसे जाब? अबे साले, चीनी नून हम लइ पहुँचब ना। फालतू दिमाग ना खराब करे, बता देत है। मालिक, मालिक आवा, हम जानता ही लुकान है मालिक। देख लेबे पुलिस तो फाटे लागे, अब काम करवाउबे दुई नंबर वाला। का बाटे? का हो मालिक? हाँ। जब बोलावत रहे पुलिसिया, अरे काहे आया ना? अरे यार, आज इतना काम बंद हो जात, समझते ना, दिमाग लगावा करा कुछ। अरे तो ना रहे तबो कमवा बंद हो गया। हाँ? हाँ, साहब कहने एको इंच आगे काम बढ़े के ना चाहिए, जहाँ बा वहीं रुका रहे के चाहिए। सुना। हाँ। तोका हम डबल ना तिबल दिहाड़ी देब, काम शुरू कर फिर से। अब मालिक, है रिस्की। हाँ। तिबल ना, चार गुना देत हो। तिबल पे करा सो करा, नहीं जाने रहे फिर फंसवा देब तुहूँ का। कह देब ई में नहीं रहे। नहीं, नहीं, बिल्कुल, हम तो काम करब, चीनी नून के सवाल है। करबे कि नहीं? ठीक है मालिक, होए। हाँ, शुरू करा काम तुरंत। होए, बिल्कुल होए। अबे साले। हाँ। चीनी नून के सवाल है, साहेब जानता है यार, रोक के गा, दिक्कत हो जाए, फालतू वाला शुरू कर दे भाई, चार गुना पैसा ले तो शुरू करा जात। एमो सुना। हाँ। ऐसा साहेब का ना लुंगिया में ही गठियाए रही थी हम। चला फिर, जब भाई देहा तू यार देहा लेबर होई तो हौसला जब टाइट है, हमारो हौसला टाइट है। एक काम कर, एक खोदाई उदाई जौन होई ग्रान होई के, आ जा लाव ईंटा, यही के ऊपर ऐसे जोड़ के पिलरवा खड़ा कर। सही कहा था जौन आता, के खाना है 10 घंटा। जा, जा ला तो बताई। कबे? हाँ मिस्त्री। हियाँ आ। का बा? ई बताओ। हाँ। ई दो दो ईंटा लइके आवत बाटू, इतनी दूर जात यहाँ, आवत यहाँ, एमा टाइम व्यर्थ ना होता है, हैं? बवासीर भया का जो तोका और ईंट वाला पहाड़ होता है? नहीं मिस्त्री, तू मिस्त्री रह के एकदम रह गया बुद्धून। का, हम बुद्धू हई? और का, तोरे एक पैसा के दिमाग नहीं है। कैसे? अरे जानता, दू दू ईंटा लाओ तब कमवा लंबा चले। हाँ बे, अब हमका लागत त मिस्त्री होए लाए होई गया। और का, नहीं त का एक टाली एक्के दाम लाई दी। अबे एकदम पगला है का, कैसे एक टाली एक्के दाम लाई लेबे? अरे पाँच पाँच ईंटा कह के। हाँ तो जा, लेकिन पाँच पाँच ईंटा लावा, कुछ तनिक जल्दी आए और रहा ना, इतना जिन चूना लगा दा लेके जा, जा जल्दी लावा। झूरे यार सारे जोड़ा, ना मसाला ना कुछ हुआ, पिलरे तो खड़ा करे क्या? इनका का, इनका सिर्फ मुँह डोलावे का है। अब ना बैठे बैठे जौन आटे दुनिया भर एक कबोधन करता है। अब वहीं आवे एक ईंटा लग जाए खुद पता चले। बतावा साला दिने खराब है। ला ना जल्दी जल्दी। मुड़वा फेंक दे तू अब वहीं। पागल आओ। जल्दी जल्दी जा लाओ बस। पकड़, ई जमीन यह थोड़ा दलदल वाली, ए बरे की बवाल होइ जे, बाद में पिल्लर सिल्लर बहरा पर जाल बैठा दीन जाए। आ इही ईंटा के ऊपर ना मिसाला डाल दे। मिसाला नहीं बे, मसाला डाल दे। अबे ओए, तोका सब बताए रहे काम ना चले के चाहिए ना, फिर काम करे लागे तू सब, हैं? नहीं साहब, काम ना करते, लेवल नापत रहे, भुइयां ऊंच खाली है। लेवल नापत है ना, तू सब ऐसे ना सुधरबे, नाम बताओ तो बताई दो। ए साहब, हम कौनो गलती ना करे हमसे। नाम बोल पहले। ए, इनके नाम लिख ले। दोनों जने के नाम लिखे अब। नाम बोल पहले, नाम बोल। साहब, अपने बाबू की आप है। बाबू, आपन नाम बोल। साहब चोन्हर। साहब, नौना ना लिखा, कमवा बंद होइ जे। ई तो ये फर्मवा अंदाजत रहे कितनी दूरी में बैठे। साहब, हाँ। कहते दो चार सोटा लगाउते, ओकरे बाद। चुप रहा, नाम बताओ। हाँ, हाँ। कल्लू मिस्त्री। तो साले हमारा काहे नाम बता देता है? अरे साहब, बार बार पूछत रहे ने। चल थाने। साहब, थाने का जाए जरूरत है? अपने बाबू को भेज दे। बाबू का अगर भेज दे, बाबू तो रही है, बाबू काम करबे त हियाँ। साहब, उन्हों बुला ले मालिक हो। मतलब एक दार रोकवा के फिर काम करबे तू? तोरे ना समझ में आवता है? काम कर, मालिक बोला अपने। मालिक! मालिक ससुरारी जहाँ बे। अब कबे हियाँ आ तनिक तो। ले नहीं के। का बा? तू तो कहत रहा है, ऐसा जैसे साहेब के अपने लुंगिया में गठिया के रखे रहते। कबे हियाँ पहले साहेब लुंगी। अरे साहेब, इनके सुने में गलती होइ गई। हम कहत रहे एक दिन साहेब के लुंगी गठिया रहे। हमार लुंगी कब गठिया रहे बे ते? अरे साहेब, आपके खान बहुत साहेब हैं। एक काम कर, मालिक बोलाओ, थाने चली तो वो सब लेके हम। मालिक सड़वाइनी के साथे फोर रहा, पता नहीं ना कहाँ। एक काम कर, चल दोनों मिले, चल। साहब, चला हम आ जाबे। अब वहीं आ जा, चल पाए। यो सब ले चला साहब। साले सब तोरी वजह से भवा। खात रहे तो तीन गुना, चार गुना पैसा लेत रहे है।